अरे भइया, ए भइया, अरे भइया, ओ भइया। अरे रिश्तेदार, तू कहाँ? ये महादेव ससुरारी जात रहेन भइया। महादेव? हाँ। हमें पहचाने? नाहीं पहचानेन भइया। अरे नाहीं पहचाने? नाहीं भइया। अंकित, मुन्ना के सदिया मा, स्टेजवा पा। स्टेजवा पा? आप तो पहचानी गए हो। नाहीं पहचानेन भइया। ए, मर्दे नहीं के पियरकी फरकवा वाली नंबरवा लेत रहे हो। पियरकी फरकवा वाली? हाँ। भइया, याद नाहीं है हम्मे। अरे मर्दे, अबहीं नाहीं पहचाने हो? भइया, नाहीं पहचानेन तब। अरे, जौने के नंबरवा दिए रहेन, बतिया तिया तो होता ही होई। नाहीं भइया, नाहीं बतिया होत है। अब तो पहचानी गए हो। हाँ, हाँ, पहचान। पहचान गए हो ना? हाँ, भइया। हाँ, और सब बढ़िया है? हाँ, भले है सब। कहाँ जात रहे हो? अच्छा छोड़ो, कई बजे निकले रहे हो? तो 11 बजे नहाए धोए निकलेन भइया। अच्छा, अच्छा। हाँ। तो तब चलो, हमहूँ को ही छोड़ दियो। चलो, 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 चलो। ए भइया। हाँ। रस्तवा बताओ, चले हम। अरे चलो, हमहूँ छोड़ दियो अगमा। चलो, हमहूँ चली खनवाई, चलो, चलो। चलो भइया, रस्तवा ही बताई दे भइया। हाँ, चलो। रुको, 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 रुको। और तब पियरकी सुटवा वाली बात भई रहा। पियरकी सुटवा वाली? हाँ यार। नाहीं, बात वात नाहीं भई रहा। अरे मर्दे, तू बतइबो ना, हम जाने तन तू नाहीं बतइबो। हमें पता रहा मर्दे, हमें पता रहा तू नाहीं बतइबो हमें। अच्छा, 1 मिनट रुको, फोन आवत है। हेलो। हाँ, अंकितवा बोलत है रे। हाँ। जौन हमार पैसवा ले दे दो, नहीं तो मार के तुम्हें खलियाई लेबे। अरे हम ना आए पइबे यार, वो का नाम है, रिश्तेदार मिल गा है, इतना दिन बाद मिल गा है, तो बना ले जाए चाय वाय पियावे उन्हें। तो ये कहिए कि हम इतना दिन बाद मिले, हमें चाहिए नहीं पिए। चाय पियावे पैसा है हमार? हाँ, ठीक है, चलो काम हम करो, हम आए तो पैसा कराए देते हैं। कैसन हिसाब बे? हाँ, 50,000 बाकी सारे लाख दे फटाक से हमार ते। हाँ, हाँ, ठीक है, रुको, हम आइ गए 10 मिनट में। ना आए तो खलियाई ले मार के, बताओ। ना जाने, ठेकेदार होइगा हन। हाँ, लकड़ी वकड़ी कटाई था। अच्छा। हाँ, तो अच्छा, ठीक है भइया, तो हम चलित है। हाँ, तो उ लेबरवा ही बैठा है। हाँ। अरे, हम ऐसे ना जाए देबे यार। हाँ। चाय वाय पी के जायो। नहीं भइया, चाय नहीं यार, नहीं, अरे, मेहररुआ घरा बोली कि आए रहे, कम से कम रिश्तेदार रहे। अरे भइया, कहियो दूसरे दिन आई तब पी खाई ली। अरे नहीं, ऐसा ना हो सकता है। ठीक है, तू 2 मिनट रुको। हाँ। हम लेबरन का हिसाब कइ के आई हम तुरंत है। बिना चाय पिए हम ना जाए देबे, ऐसा ई गलत बात है। उतरो, उतरो, हम दे के आई। तो अरे हम भइया, कहाँ जाबो? अरे हम ठेकेदार होइगा। हाँ, तो कहाँ जाबो? अरे हम यहाँ लेबरवन के यहाँ हिसाबो कराए के पैसवा दे के, हाँ, और फिर आई थन। यहाँ से कितना दूर है? अरे कितना दूर है, का बगलिए मा। तो भइया तनिक जल्दी है कि हो? हाँ, का देखो। हमें ससुरारी जाए के। ये देखो कार्ड वार्ड कुल छपाया है, देखो। हाँ, और कबो कटाव उटाव कोई तो बतायो मर्दे, बहुत बड़ा ठेकेदार बन गया है। ठीक है भइया, लेकिन जल्दी आयो तनिक। हाँ, ठीक है, हम आई थन, ठीक है? हाँ, ठीक है, जल्दी आयो भइया। हाँ, और डराओ उराओ ना, टेंशन ना लिहो, हम तुरंत आई थन। नहीं, ठीक है, जल्दी आयो तनिक। हाँ। हाँ। अब बतियात होबो है लड़की, अब हम जानी थन, लेकिन अब तू बताओ ना हो दोस्त। अरे, समझ ही नहीं आवत है। हाँ। अच्छा, ठीक है, तू जल्दी आओ। हाँ, ठीक है, यहीं रहो। हम यहीं हैं, जल्दी आओ। टेंशन ना ले, हम आए। नहीं, टेंशन नहीं ले, आओ। ठीक है? हाँ, हाँ। हाँ, ठीक। केतना टाइम होइ गया, अभी तक ना आवा। कहे 2 मिनट में आइत है, खड़े खड़े हमार गोड़ पिराए लाग, बैठहू लायक ना है यहीं कहूँ। का करी, लेकिन लाओ बैठ जाइत है। बहू अकबर ली मोटरसाइकिलिया लेके गा है, कहा था रिश्तेदार होई, का कहा समझियो में नहीं आवत है। नंबरवा दिही थी, लाओ फोनवा लगाई तनिक। ई का भइया, कहा रहा लकड़ी के ठेकेदार होई? बाप, ई तो सतीश दीपक ज्वेलर्स लिखा हो, कहत रहा लकड़ी के व्यापारी होई। अच्छा, नंबरवा तो लिखा है, ये लाओ नंबरवा पे लगाई हम यहीं पे, देखित है। जिस नंबर से आप संपर्क करना चाहते हैं, वह अभी स्विच्ड ऑफ है। बाप रे बाप, ई तो मोबाइलिए स्विच ऑफ बतावत है। अच्छा, दूसर के नंबर पर लगाई। The number you have dialed is invalid. तो कवरेज क्षेत्र से बाहर बतावत है। अब का करी हम? लागत है मोटरसाइकिलियो लइके हमार चला गए बाऊ। अब का करी, हमरे समझिए में नहीं आवत है कुछ। कैसी चला गए भैया, अब का करी, हमरे समझ में ना आवत है। हाँ? क्यों नहीं आवत है? हाँ? बाप, बहुत दूर ये लागत है। ई बाप रे बाप, देखान नाई कहाँ चला। ए भैया, सुनो हो। का? अरे, ऐसी जाए एक ठो डिलक्स लइके गा है, देखे हो कोनो मनई? नाहीं, हम तो नाहीं देखे हैं। अरे बहू, हम ससुरारी जात रहे, हमार मोटरसाइकिलिया मंगनी मांग के लइके चला गा है, कहा रहा, वही ठेकेदार हुए, पेड़ कटाई थे। हाँ। और हम तुरंते आई थे। कहाँ जाए के रहा तुम्हें? अरे, यही गउँवा में जाए के रहा बाऊ। ए, यही गउँवा? हाँ। अरे मर्दे, तब तो हमार नातेदार भे यार। हाँ। हवा का ही बताओ। अरे बहू, कही थे बहू, बहुत टेम होत रहा, मोटरसाइकिलिया लइके चला गवा है। हाँ। और मैं जाए के रहा हूँ, ये फोनवा लगाई थे, फोनो नहीं लागत है, स्विच ऑफ, स्विच ऑफ बतावत है। या लियो, यही रहा का? हाँ। चूतिया बनाई दी। चूतिया बनाई दीस। हाँ, रुको, जो हम दरोगा के लगे लगाई। कौन पहचान है लंबा? दरोगा के लगे? हाँ, लगाई। लगाओ भैया। ऐसा लुटेरा बहुत पड़ा है मर्दे। लुटेरा? चूतिया बनाए गवा ऊ। एकरे मतलब हमार मोटरसाइकिलियो लइ गए। हाँ, ये लियो, हमरे फोन में नाई लागत है, अपन फोन में लाओ तो। तोहरे फोन में का बा भैया? अरे, हमरे फोन में नाई लागत है यार, पता नहीं का है। बाप रे बाप, अब का होई? अरे, तू टेंशन काहे लेत खड़ा हुआ? दरोगा साहब के पहचान है, खाना पानी खात पियत है। अरे बाप रे बाप, ना तो का टेंशन ना लियो। हमें ससुरिया जाए के रहा। या लो, लग गया। हाँ, हेलो। हाँ, के भैया? देखो, फोन उठाइन। हेलो, हाँ, कहाँ लगा है भैया? दरोगा साहब, नमस्ते। ई दरोगा लगे नाहीं लागे बाबू। पहिने रहा भैया। के हुओ बाबू तू? हाँ, हाँ, वो मोटरसाइकिल हेराई गई ना। तो मने हम ही चुरायन का? अरे, हमरे गाँव आए रहे नातेदार। हरियर, हरियर बुशर्ट पहिने रहा भैया। इतना पगलुआए है। हाँ, तो का पकड़ो, पकड़ के बेल्ट से मार दवाई दी था उन्हें। हाँ, हाँ, दवाई दो भैया, लेकिन मोटरसाइकिलिया दवाई दिहो। हाँ, हाँ। हुलियवा ओकर भैया हरियर, हरियर बुशर्ट पहिने रहा। अरे, तू टेंशन ना लो, रुको। हाँ। हाँ, हाँ, दरोगा साहब। हाँ, तो लिख लियो और का? एक नंबर वाला हाँ, लिखो। पावत है। और लिखी का हम? हाँ। तो आज दिमाग खराब है का? ज्यादा बोलो तो हम 112 नंबर पे फोन लगा दिए बस, समझे? अरे, बहुत खासे हुए एकदम, एकदम समझ लियो। दिमाग खराब है का तू? घर ही घत है। ए भैया, बताओ दियो कम से कम कि हुलियवा हरियर हरियर बुशर्ट पहिने रहे। अरे रुको, तो साहब हम कहिए, बतुआई थे हम, तो साहब की आई। हाँ, हाँ, आई। ए भैया। अरे हम आई थे, बतुआई ली, ठीक है, आई थे। हाँ, निपट के आओ भैया, निपट के आओ। अरे कोरे पकड़ लीस कहाँ, एकरे अभी तक नहीं आवा। अरे कहीं गयो भैया? समझियो नहीं आवत है। अरे भैया आवत हो? बाप रे बाप, कहाँ रहि गए? अरे कोरे पकड़ ली थी कहाँ? अरे भैया, अरे कहीं गयो भैया? पकड़ ली। अरे आवत हो भैया, कितना मुंहत हो? तू बैठ के पहरा दियत हो का? सही से आज्ञा नहीं दियत हो? दिमाग खराब है तोहार, दिमाग खराब है। नहीं भैया। अरे भैया, हम आए रहे नहीं ससुरारी। हाँ। और एक मिला आए मोटरसाइकिलिया हमसे मांगिस, कहीं जाई वो कुल हम कुछ नहीं जाने, हम बजाए दो घरे यार वैसे। अरे हे भैया, सुन लियो हो, तनी बस सुन लियो। हाँ, का कचुआ है बे तबे न वैसे? का वो बोल? अरे भैया, क्यों वही मुँहते गए रहा मोबाइल क्या मुँहते गए? हग्गा जा, हमसे कौन मतलब? दिमाग खराब है तोर? हैं? भाई अल्लाह, सारे पता नहीं कहाँ से आई जाते हैं मेरे गउँवा महिया। है बाबू, मोटरसाइकिलिया लइके चला गए। अरे मोबाइलिया कुल लइ गए, कुल लुटेरा है गउँवा भर बाबू, हमरे कुछ समझिए में नहीं आवत है, अब हम का करी? पर साल गाड़ी पाए रहे न, कुल लइके चला गए बाबू, अब का होई, हम घरे कैसे जाबे? घरो मारा जाबे, मेहररुओ रोई बाबू। अरे बाबू।